ई पतोहिया कहाँ गई, दिखात नाई ने। कहे जात है सरसों काटे, हियाँ खेते में दिखात ही नाई ने। ना हँसिया लेब, ना कुछ लेब। जब से घरे मा आए कुलच्छिन, तब से नाकी के चना चबवाई देबा। हम बुढ़वा को जैसे हम बोलत नाई बाटी, जौने दिन मा माथा गरम होए ना, उनका मार के घर से निकारब। चलत ही देखत ही। देखी तू दिखात नाई का? चलते अपने यार, चलते 10 मिनट बतलाई ले। ई बुढ़िया भेजे रही सरसई काटे हमका। ओ बुढ़वा हमारे पास बोलत है। हेलो, कहाँ बाटा? अब वो घरा? अरे, उसके मेरे राजा। यहाँ परदेस, आवा ही, तोरे घर पिछवाड़ा ही, पेड़ों के नीचे बैठी है। आवा जल्दी से। आवा जल्दी से। ई पतोहिया गई त कहाँ गई? एका हम कुल तू हे यहाँ खेते होते, अब यहाँ यही कतौ भाग ना गई। खाना ना खाई है? का करत है? आवा तोहरे यार, यहाँ हम कब्बे बैठी बाटे। का करी जब? कहाँ? ठीक बाटे। अरे औचा राजा, तोहरे बिना पूरा जवानी जान ला। का बताई अब? तू हियाँ का करत हो? रखा, 2 मिनट बात हो। तोका कहे सरसों पर, तू हियाँ कहाँ चली आई हो? करे पतोहिया, हम तोका कहाँ कहाँ ना हेरे, खेते हेरे, सरसई में हेरे, गेहुएं में हेरे, त का करत रहे? त हियाँ एक जंगल में बैठी बाटू। ना, ये फोन आ रहा ना, हम अपने माई से बतलात रहे हैं, सोचे कि वहाँ खेतों में घाम लागत है, हम कहे चली हम लोग तरफ बैठ बतलाई ली। तोका हम भेजे रहे सरसई काटे, तू हियाँ बतलात हो, तू कैसे बतलात रहो? अब का करी, फोन कई दिन बतलाबू न करी, बतावत क्या? अरे मोरे रजऊ, अरे मोरे रजऊ, के रहा? आ जाता, आ जाता, के रहा? अरे अम्मा, फालतू सर्चिंग करा करा, नहीं तो अपने मनसेधू से फोन करके बता देब ना। ओहो, 4 दिन के लवंडी अपने मनसेधू से बता लेंगे, 9 महीने अपने पेटे में ले बाटी, हम ना जानता ही। हमार बेटवा अगर बताई देने तो आज मार चमड़ी उधेड़ ले। आई, जब रहेन तब तोहार रहेन है, अब हमार होई के बाटे, अब तोहार कहा ना करही, जौन हम कहब अब उहे करही। ओहो, बहुत बड़ी बड़ी बोलता हूँ ने, उहे जौन हमार मनसेधू को 100-100 रुपये तोकर रोज थमाया जाता, वही खातिर तू आज चार बार बोलता हूँ। अगर भगवती गाड़ू के ने कौनो दिन एस मारब हमका ने सही हो जिंगो। तू देवावत रहू का पैसवा उनकी? कौन जौन बोलत गया तू बहुत? ना है तब कहाँ भजावत है? कमाए हमका देत है नो। तू ना देती है, बहुत बोलत है टिपी टिपी। अरे तहन मनसेधू ना देत बा, जौन हमरे मनसेधू से मांगत हो तू। गोड़नी है, गोड़नी, कुलच्छिन, तू हमरे घरे माए गोड़ दो कुल। ए, हम कुलच्छिन कुलच्छिन कुछ ना होई। तोरे घरे में पड़ के हम पछतात है। ए भगवान, कहाँ बाटे ये घरे से हमका निकाल लाई, एकरे दूर हो। अरे हाँ, हाँ, तू तो हमहिन पे जर आई, तू आऊ, तू। तोरे घरे में पड़ के हम पछतात है। हे भगवान, कहाँ बाटे ये घरे से हमका उठा ले चला बहिनी। ये गोड़नी घरे ना रहब, कबहू ना रहब हम। ओ, जवन हो तवन कहिन जात है। तू तो हमरा बेटौना के देखता ही लबाई गयो। अब ना बियाह करबू, खीस निपोरे दौड़ी चली आऊ। तू घरे के पतोह ना हो, कुलच्छिन हो, कुलच्छिन। ए बूढ़ा, तू तो राक्षस यार, राक्षसिन। हमें अंड बंड जिन बोले, अबे तोहार राज ना जानू। तोहार राज रहे तब बोले, कूद कूद। नहीं मानते, अब हम तोहार झुटिया उपार के मारब। ए बूढ़ा, तू 4 दिन खबर करी, तू तो निपुर जाबू, चली जाबू दुनिया छोड़ के। अरे जब चली जाब तब चली जाब, हमार जिन चलाओ, हम तोहार जानता है, ननियौरे फुफुऔरे घूमे बाटू। ए बूढ़ा, महू तोहार जानता है, तू फुफुऔरे ननियौरे टहरे बाटू कुल। चल। नहीं जानता है का तोहार बतिया? 4 दिन का लवंडी हमें गोबर गोबर जिन बोलू जानू। तू आओ 4 दिन में निपुर जाबू, चली जाबू धरती पर छोड़ के। अरे हमें जिन ज्यादा बोला, अब आए मां मस्जिद को तो तोहार भाई मारे झुटके उबार के। ए, बुढ़िया कहाँ चली गई? अरे पतोहिया घरा ना आई ना। अरे जंगलवा में कथक शोर होत बाटे। आवा तो का बतावा तही। अब आइए तोहार। ये तो बुढ़िया लागत है, जंगलवा में कैसी लड़त बाटे यहाँ? अरे चल के देखी तो भैया का भवा। हमें जिन बोलो। ए, तहूँ चुप रे बुढ़िया। तो हम बुढ़िया है रे। तब का है? अरे बुढ़िया, अरे। देख ली, हमसे वो बाहर के लड़त भाई। अरे नहीं, नहीं लड़ती है, का जान हमका कहता है तू? अरे बूढ़ा, तोका कहाँ कहाँ हम हेरे। अरे बाजार से घर है, अब वहीं कहावत ही, आ घर में केहू पानी देवे वाला नाहीं रहा। लाइक पी नाहीं पाया, हमारे यहाँ इनका हेरे, एक का कहीं चलो सरसों काटे कुछ काट पीट, यहाँ एक बदलाव टाइम। अरे चुप! अरे पतोह आए रहे, ओकरा नैहरे से फोन का हुआ है गवा? अरे तो ओकर जीव छेक लेहे बाटू। रजाऊ, रजाऊ कहत रही। अरे रजाऊ केका कहे? अरे अपने मनसेधू से बतलाए, और केका रजाऊ कहे? बुढ़िया। अरे भगवती गाड़ू, ओकर इनकर मनसेधू के मोबाइल पे स्विच ऑफ बा। बुढ़िया, तै पगला चुकी बाटे। हाँ। तोरे दिमाग में गोबर भर चुकी बाटे। हाँ? रोए और मरा पतोहिया के पीछे। पतोहिया के पीछे? अरे पतोह हमार है, अगर एकरे पीछे न मरी त का त हम तोहरे पीछे मरी, बुढ़िया? हमार यार त पतोहिया के लाइक चाटा। अरे चुप! बुढ़िया अपन जबान संभाल के बात करे। बुढ़ाई नाई जात हूँ, जवानी छाप तो का, हाँ? भगवती के लोट, तोरे वजह से आज हम बोल नहीं पावत हई। नहीं ना भाई, इनका बताई थे हम। का भवा, का भवा है जंगलवा में? के चिल्लात बाटू? गरियावत आई हमारी। अरे तो गरियावत है, पतोह हुआ है, हाँ? थोड़ा गरम दिमाग के है, बोल दे। अरे रे, के तू संतोख ना कह सकतू? यहाँ जंगलवा में का सुनावत बाटू? अरे के अड़ोसी पड़ोसी जंगलवा में होए, आ सुन ले, तो घरे के बेइज्जती न होए, तोरे इतना दिमाग ना बुढ़िया। बाबू, हाँ, पतोह। बतलात ना रहे। हमरे नइहरे, हमरे my phone कइ दे रही। अच्छा। उहे बतलात रहे। ए, आज हमरे पीछे शंकाई लागी नहीं है। अरे बुढ़िया, हमार पतोह इतनी निक बाटे, इतनी संस्कारी के बाटे, पता ओकरो पर इल्जाम लगावत है। निपुरा आई के जाने, पतोहिया का पाई के बाटा में। अरे, वो हमारी बिटिया समान है। हाँ, तोहरे भेजवा में काव घुसा बाटे? अरे, कीड़ा घुस के बाटे। हे भगवान, ये हम सुने से पहले काहे के मारी में आई गए? अरे, मरू जा तू। ई दिन देखे से पहले तू मरू जा तू। अरे और फल परा तू। अरे भगवती गाड़ू, तू मर गए, तो का भगवान बुला ले, कीड़ा पड़े तोरे। ए पतोह, अरे बिटिया, एस करा, आ तू घरे चला, घामे में काट आबू। आ ई बुढ़िया एका बोले द्या, बोले द्या एका, पूरी चुप मारी ले। घरे चल, सरसों काटे आराम से। अरे पतोह, इतनी अबे नई नवेली दुल्हन, इतनी गोर के सरसों कटवाबू ओसे, तो का? अपने नाई काट सकतू। तो आज का बागी में बतलाइए। ए बुढ़िया, ज्यादा जबान न चलाओ। अबे घरे के मालिक हम ही, बताई देते ही। अरे बुढ़ऊ, अबे तू ना यार, शांत में बैठे रहो तू। चुप रहा। ए पतोह, अरे खाली पिल्ली काव लखत हू? भाग के चला तुरंत। चला गया, तुरंत बनवा, तुरंत घरे जा। आ कचालू बोले तैयार रखा, हम बाजार से भूखा पियासा आवत है। कचालू अरे, अरे बुढ़िया, तहार गाला सुन सुन के, सुन सुन के हमार दिमाग पक गवा, हमार खपड़ोई टनकत बाटे। अरे पतोह, अरे जल्दी से कचालू छेवक भूज के आ गरम मसाला डाल के भूजे रहू, हम आवत ही पतोह। ओ, कचालू चपिहैं, लइयाइ रहन मसाला, लइयाइ रहन आलू। हाँ, नहीं तो ले आवत ही हूँ। हमार बेटौना पैसवा भेजे रहा तब पेला तहार टाठी टाठी। हाँ, तो हमार बेटवा न होई, का तोहरे बेटवा है? के पैदा के रहा? 9 महीना हम अपने पेट में से बाटी, हम जान दे, तू उतरता ही ना जान दे। ये देख, बुढ़िया चप चप बोलत ही है। मैं नहीं, चला, चला हट के, चला, चला। मरा ही बुढ़ा, डाल। अरे जा, और फिर पड़ा तू। हाँ, अरे, का बताई, जहाँ से आई थे, सोची थे कि रात के सुकून से जी लेई, लेकिन ये बुढ़िया के ताई हम 1 मिनट जवन है सुख से जी नाई पावत है। अरे ते हमारे पतोह इतनी सीधी साधी बेचारी, लेकिन ये बुढ़िया हमेशा चार गारी डाहत रहे, आ गरियावत रहे। अरे हम परेशान होई के बाटी, का करी? भगवान उठाऊ नाई लेत हाँ। अरे भगवान उठाई ला, हमका नाई। अरे यह बुढ़िया का है प्रभु, बुढ़िया करे राम हो।